ओहो, छी, छी, छी। अरे, बुढ़ी, हे मम्मी, पता नहीं कहाँ मर गई बुढ़िया। का भा बिटिया? अरे, ई कवन घर हवई हमें लेके आई हन है? जवन बा तवन बा, इहे बा, और कहाँ? घर हवई कि कबाड़ बाड़ा जैसे लगत सुअर बाड़ा एकदम। छी, के रहेंगे तोहरे घरे में? तोहरे के ने बंगला दाए बे बिटिया, जवन बा एडजस्ट करा वही में। कन्नी क्या हो नदिग्याड़ू गन सपना देखा रहन घरे लियाई चलू, तब का करे बोलाई लिहू कि अब गाँव देश जान जाए बियाह भा बा, हम उन्हें लेके शहर में कितनी खुश रहे। अरे, तो हमरे एक्के घर बा त बियाह न करी बेटवा के। इतना मुश्किल चाली ना बा। नौकर, हे नौकर, कहाँ मर गया रे? कुल मिला नौकर। नौकर नाहीं हन हमरे हियाँ। नौकर, नौकर बोलावत हऊ, हमही सबे हई। का नौकर नाहीं हन? नाहीं। छी, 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 my foot. जा बर्तन माजा तब तू। हमार कपड़ा चुपचाप धोवा, हम ना जाब धोवे, समझू कि नाहीं? कूदी रहू बोलाई लहू गाँव में हमका, के गाँव में सड़े? भग। हम सोचे रहे पतोह हुआ है सुख करबई, बेटवा गवा सहरई मेहरारू से बियाह कइ लेहेस। का करी, हमहू सोचे रहे बोलाए के एक दाई गाँव वाले के देखाई देई, भेंट कराई देई, भोज कइ देई, सबके खियाई पियाई देई, आइन जुड़वाई देहिन बहिनी। का करी, शहर के लिए वही तो का करी। ए बूढ़ा, ई के का बिना छोड़ देहू? जब तोहरे घरे नौकर चाकर नाहीं हन, त ई के माजे? माजा जल्दी से। हम साड़ी लिया तो हमार सड़ियो धोवा। पता नहीं कहीं नहीं लिया के लान हमें। अब यही करबे करब, तोहार धोती पछारब, उनकर पैंट। यही हमार नसीब जरैला बा, गन मोट के भैंस से लइयन, का जाने कहाँ से बर्तन मजवावे और ई कर। हमहू सोचे रहे सरवा बियाह करब, बेटवा पतोह वही सुख करबई, आई हन बर्तन मजवावे। थोपका लगा लेही, मेकअप कइ लेही, बस घूमिही। केका भुसभुसात हऊ तू कब्बे से? हाँ, उनसे बोलत हई, अपने बिटिया के कहत हई, तोहई तोरो कहत हई। केसे बोलत हऊ, केउ त नाहीं देखात हमें। तोहई केउ कहत हई, हम अपने अरहन गाना गावत हई। हाँ, त न रही पावा ना, न रख पावा हमका त बोल दे, हम अपने हस्बैंड के लिए चली जाब फिर कानपुर ला। जल्दी से एका धोवा। कतौ से लइ आए रहू का हस्बैंड का अपने? बियान रहू का? बुढ़िया ज्यादा बोलबे ना, बहाना टइये चाप दे तो चलिन जाबू। तोर माई लेके आ रही, तोर माई पैदा करे रही हस्बैंड जल्दी जल्दी माजा, खात के गुप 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 मुँह चलावत हूँ। माजब जैसे हमसे मजाए। हाँ, ले जल्दी माजा, इहो हाथ उठावा, ले पकड़े रहा। अरे ते एक ना भेख लिया के धई दू। एका धोई ना आवा माजे के बाद, जल्दी करा। तू का करबू? हम जात ही सेल्फी ले। सेल्फी लेइहीं, आई हैं कठोला से देखे खैन खाली भैंस से बस। आज आवे नदी के गाड़ू तो नहु बताई थे, बर्तन मजवावत हईन हमसे। मम्मी। का भा बिटिया? ई तू भाभी कपड़ा धोवे बैठी हऊ? नाही, हम आपन धोवत हई रे, या देखते कहन। देख, अच्छा, अब ई तो भाभी काल पहिने रहिनी है। तो जाए तो का भा धोए देत हई, जैसे तू बिटिया वैसे उहो बिटिया, ओकर तबीयत ठीक ना रहा। अच्छा, वो तो सेल्फी लेत है ना, उनकर तबीयत ना ठीक बा, इतना झूठ काहे बोलत हो मम्मी तू? जाए जा, चार दिन रही, का करबू, गाँव देश का कहे मनई। कहाँ है ने? ओसे कुछ कहो हो जिन, ओका कुछ बोलो बोलो जिन, चार दिन रहे, रह दे। गाँव देश का कही, वहाँ भाग जाए, चली जाए तो। तो ई कुल एक तो ऐसे बरबरात है। ई कुल करवावत है। जाए दे, कइ लेबे, चार दिन का हो जाता है। हम बतावत है, भाभी। भाभी, ए भाभी, पता न कहाँ चली गई हैं। का मर गयू चिल्लाता, का चोकरत हू, फिर आई गयू तू घर उजारे बिदा? पहली बात ना ढंग से बोला करा, ठीक है? तोरे शर्म ना लागत, मम्मी से कपड़ा धोआवत हो और बर्तन धोआवत हो? एमन कवन शर्म बा? अच्छा। का उ अच्छा? हम अपने घरे रहे, हमरो मम्मी कपड़ा धोवत रहीन। तोहार मम्मी धोवत रहीन तो धोवत रहीन, ये सास हईन, कम से कम कुछ तो शर्म किया करा तू। ये देखा दीदी, तोहार बियाह होइ गया ना, तो हमरे लाइफ में तू दखल अंदाजी देवे वाली के हो तू नाई। अच्छा, तू हमार हाथ ऐंठ के मरबू हमई? मरबू हमई। तू के हो तू बोले वाली? जा तब तू धोवा, चला, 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 चला। हम ई कुल करे आई है, क्या आई है? ई कुल करे आई है। ई तोहार फर्ज है करे के, हम तो चार दिने बिने आई चली जबै। हे देखा, अपन तो घर उजार के चली आओ ना, हमरे घर में जिन दखल अंदाजी करे कर, निकल जाइए ऐसे तू। भाभी! ऐंठ के वैसे हथवा समझू। अरे का करत हाथ गऊ तू सब है? ई के होथिन हमें बोले वाली? तो का बोले रहे, मत बोले न ओके? का बोले आए तई है? का हमार गलती थोड़ी है? का तोहर गलती नाहीं हवई? तोही कह रहे ओकर जिन बोलो चाहे जैसे रहै, उमर पतो हवई, हम ओकर घर हवई चाहे जैसे रहै। अच्छा, हमार घर नाहीं है? तोहर जहाँ कन्यादान कइ दे, वहीं तोहर घर हवई। वाह मम्मी वाह, ना हमार ससुराल में घर बा, ना हमार मायके में घर बा, तोहरे ऊपर भरोसा कइके आ रहे हो, तो हमें ऐसन बात बोलत हऊ। अगर हम जाए तो कहाँ जाई? अब हमार यहाँ कुछ ना आए ना, अब हम जाते जहाँ हमार परिवार है ना, अब हम अपने परिवार के पास जाते, जहाँ तू हमार कन्यादान कर रहे हो, अब हम उहाँ चली जाबे। अरे तो रहा जाओ एक आध दिन। अरे बस होई कि मम्मी। जाए दे तू, जब उनकर बियाह गौन होई गे तो के होथिन ये दखल अंदाजी देइ वाली, पुजावे चली आवथिन। जाए दे। जाए दे, सही कहा, अब ननद बड़ी हरामी होथिन। आई जइहीं पुजावे बिदा, अपन घर तो संभारी नाई पावत हइन है। मम्मी, कहाँ गा हमार नाश्ता? आज हमें नाश्ता ही नाई मिला। अरे चुप रहा बहू, हम बनाए के लेके आवत हई, तू का टेंशन करे हऊ? बने के लियावा, तोहे ढेर तकलीफ होई, उनका कहा ना नौकर चाकर रख लई, हम ऐसे ही ना रह पउबई। नाही तू रहा, हम बनाए के लेके आवत हई, हम कौन दिन रात कमाऊ? हाँ जा। हम हई ने। वाह दीदी वाह, लेहे न बदला। बियाह भ रहा त बड़ी घमंड रहा पैसा क, ई क, ऊ क। हमरे आगे केहू न टिके, बना नौकरानी। बुढ़ी लागत सोई बा, चली अपने मम्मा से बात कैली। हेलो। हेलो, हाँ मम्मा। कैसे हो बेटा? क्या कैसे हूँ मम्मा, तुमको पता है ना ये बुढ़ी साली। क्या हुआ, क्या कर दिया बुड्ढे ने? अरे इसके घर में जहाँ देखो वहाँ चूहा, चूहा, चूहा। बाहर खाना खाने बैठो ना मम्मा, तो खाने में भी चिड़िया पॉटी कर देती है, छी। ओहो, कैसी रह रही हो फिर तुम? क्या बोलूं मम्मा, मुझे बुला लो, बहुत याद आ रही है आपकी। सुनो मेरी बात, बुला तो लूंगी, पर एक मेरी बात सुनना, ठीक है? हाँ मम्मा, बोलो। वहां से जब भी आना, जो तुम्हारी जितनी जेवर चढ़ी हुई है, तुम्हारी सास तो वैसे ही बैल बुद्धि है। हाँ। ठीक है, सारे जेवर बोल देना कि मेरे मम्मी के या बड़ी मम्मी के घर में किसी की शादी पड़ी हुई है, उसमें पहनना है। और सारे जेवर उठा लाना, एक भी मत छोड़ना। ठीक है। हाँ। और ठीक हो? मम्मा, भैंस आ रही है, भैंस। ठीक है, ठीक है, बाय। और मम्मा? और ठीक है। Miss you mom, love you. Miss you to बेटा, लव you to. ठीक है मम्मा, रखती हूँ। ओके, बाय बाय। अब चल, अब ज्वेलरी चुराउब इनकर। चुराउब का, ई तो ऐसे पगल चट्टी है, खुदई दे दे बुढ़िया। बहाना मारी। ओह मम्मी, ओ my God, हे मम्मी, अरे बुढ़ी कहाँ मर गई? तो जल्दी सुनती भी नहीं है बुढ़िया। अरे मैया हो। का भा? मम्मी, लागत हम प्रेग्नेंट हई। अरे तो और अच्छी बात है। आहा, अब यही मौका है इन्हें चूसे के। हाँ मम्मी, लेकिन ना डॉक्टर के अपॉइंटमेंट लेके रहा। तो चला करा देब ना। ऊ पैसा नाई न मम्मी। पैसा नाई न तो का भवा, हमार गहना गुरिया बाटे, केथा भी ना कौनो काम आए। ले जा तुन बेच के सोनोग्राफी करावा, जवन मन होई तवन करावा। हाँ मम्मी, तू जानत हऊ ना, हम वही फ्लैट ले ले है, तो हमरे लगे पैसा नाई बचा बा। जेवर काहे देबू मम्मी, जाए दे, जेवर जिन दे ना। तो कहाँ पैसा भाई बिटिया, पैसा नाई न तो कम से कम गहना गुरिया उहे दे दे। अब हम तोहार पतोह होई के तोहार जेवर लेबै? तो का भा, कौने दिन रात काम में आए, जौनन काम में आवे तौने। हाँ मम्मी, लियावा मम्मी। और एक ठे काने में धरे है, उहो ले जा बेच दे, घर में धरे है, ले जा अपन करावा, जौन करावा, अच्छे से हुआवा। ई ना निकले का मम्मी? नाही, एक ठे धरे है घर में पुरान बा, ओके बेच दे। उहे दे दे, लेकिन अगर ना हो पाए तब इतने में? तब इहो ले लहू। हाँ मम्मी, दे दे। ले लहू इहे। मम्मी, उहो दे दे ना, अगर वापस होए तो हम तोहे वापस कइ देब। अरे तू कुल ले ले, तोहइन बिना त कुल बा, का करब हम बुढ़ाई दे पहिन के। और मम्मी, हम तोहे वादा करत हई, कल हमार आदमी कमाए लागे ना, तोहे कुल बनवाई देब। बनवाऊ चाहे जिन बनवाऊ, बनवाऊ तबो तोहरे होए, वैसे हमरे तोहरे होए। का करब हम लइके, अब बुढ़ाई दे रखब लइके। ले जा पहले तू अपन दवाई करा, निकलतउ ना आवे बुजरी जल्दी। दा हम निकाल दी मम्मी। हला ला, अब खुश हऊ? जा करा ला। पेटवा और पिराए लग मम्मी। जा जल्दी से, कहत है तो बैठी हऊ, अब का चाहे? चलो मम्मी। कम पड़े तो फोन करके बताऊ, बेटवा के भेज दू, हम भेजवाए देबे और थोड़ से। चला। ठीक बा मम्मी, गरम पानी दे तू मम्मी। आहा, गईन। मम्मी भई हईन मोटका माई, इन्हें न त एक हुचा मारई, इनकर तो नहीं पचई। मोटाए मोटाए कचौड़ी भई हईन। ओहो, सजना है मुझे सजना के लिए। हाँ। वहाँ जान जाए बुढ़िया कि हम बीमार नाई है। ओह, ओह। ओहो। मम्मा, हेलो। हेलो बेटा। अरे मम्मा रुको, निकल के भाग रही हूँ मम्मा। अरे बेटा सुनो, मेरी बात सुनो पहले, तुम वहीं रुक जाओ, अभी आओ मत। मम्मा पागल हो क्या? इतनी सारी ज्वेलरी मैं चुरा ली। बेटा मेरी बात तो सुन लो। हाँ मम्मा जल्दी बोलो। तुम्हारी भाभी थी ना, घर के सारे जेवर बटोरे इकट्ठा करके लेके भाग गई है। क्या मम्मा? सारे जेवर लेके भाग गई यार, अब क्या बताऊं मैं तुम्हें, कुछ समझ में नहीं आ रहे सारे। मम्मा, माँ। का भा बिटिया? मैं क्या करूं? का भा? मम्मी, मम्मी हमार बहुत रोवत हईन, हम जाई। तो का रोवत हईन, कह दे जिन रोवे, हमार गहना दे देना उन्हें। बेटा। हाँ मम्मा। तुम चले आओ बस खाली। रखो मम्मा। मम्मी। बोला। एक्के बात कही तोहईं। बोल तू कहन का भय अब? माफ कइ दे अम्मा, हमें माफ कइ दे। अरे बिटिया का भवा? तोहार जगह हमरे दिल में बा, हमरे चरण में ना आए। तो हम पतोह कबहूँ समझे है का? हम तो जिंदगी भर बिटिया ही समझत रहे। मम्मी, हम तोहईं समझ नाहीं पाए, तोहईं सही बताई, हम कुल ज्वेलरी लेके भागत रहे अपने नैहरे। चला, कौनो बात नहीं, गलती होइ जात है, लड़कन से गलती होत है ना। अब तो समझ होइ गवा ना। मम्मी, ई तो तोहार भोलापन हवई, हम तोहईं कबहूँ एक पतोह के सुख नाहीं दे पाए। हम चाहित कुल ज्वेलरी तोहईं वापस करी। रहा दे, तोहरे कुल है। नाहीं मम्मी। का करब हम लइके? हम तोहरे गले क हारव तक उतरवाइ ले। पकड़ा मम्मी। मम्मी सही बतावा, हमें माफ किहू कि नाहीं तू? अरे माफ कइ दिहे, अब का रोवत हो? आजु के बाद हम अइसन कबहूँ न करब। हम तोहन लेके हमेशा ही खुश रहे, कहाँ हम कबहूँ नाराज रहे? हम तब पतोह कबहूँ समझबे नाहीं किहे। उ तो गाँव देश कहत रहा, तब हम ऐसे नहीं आए दे रहे बिया। हम तो चाहते ही रहे होइ जाए। कई करे, उठा। मम्मी, हम बस बदला लेत रहे, जवन तू हमार शादी नाहीं कराऊ। अरे, उ गाँव देश ऐसे कहत रहन, तब हम नहीं आए दे रहे कि होए जवन होए, होइ गया। ला, चला घरे। हमें आज पता चल गई, हर एक चीज धन दौलत ही नाहीं होतई। असली दौलत त मम्मी तोहरे अंदर बाटई, जवन कि इतना कुल करे के बाद तू हमें इतना इज्जत दिहू। हम तोहे कबहूँ कम कुछ कहे हैं, कौनो कमी करे हैं? हमरे जौन आठ बाण तवन करे पूरा। और हाँ मम्मी, आज के बाद तू कुछ न करबू, कुल काम हम करब। चला ठीक बा। चला।